अरे तू हम्मे सिखावत हो, हम तोहार खूब कलाकारी जानित है सरपुत। तू हम्मे बतावे आए हो? वाह, स्कूटर खड़ा कराए है बाहरे पीछन, ताकि हमसे बताए दो कि बेच डारे ना, दुख मा परेशानी उठेन है, चाय बनाए लाएन है, हमहू तू पी लीन जाए। और ललका सोवत ही, और दखिनहा गई रहा खिचड़ी खाए नैहरे, वह हुए रुक गई, भाई भौजाई के पाई के, अम्मा के अपने मोही गई, हुए रुक गई ही, वह अइबे नहीं कीन ही। अब हम इन सबका करे खे टहल। अब चाय पी लो तुहू और हमहू पी ली, तब कुछ और करी काम घर के। अरे तब का करी हो, तुहिन का सब संभारे के, तू बड़ी हो घर के, तू सास के दर्जा पे यहाँ हो। और ये सब ना बताओ कि वही हुआँ रुक गई, हियाँ रुक गई। अरे रुक गई हुइहैं, चार रोज चली जाए, टहर आवे, तुहू जात हो तब रुकत हो, तब तो वह नाई कुछ कहा थी, उनका नाई करे के पड़त है अकेले। कम से कम अत्ते सोचो, जस तू रुक जात हो तैसे उन्हों रुक गई, अपन उन्हों मौका दे दो, टहर घूम आवे, मिल भेटा आवे सबसे। चयवा में यहाँ चिनिया कुछ कम लागत है हो। कल तू बाजार शाम के यहाँ जात रहे हो, तो हम कहन ना चीनी लिहा आयो। तू गयो बाजार से लौट आयो, चीनी भुलाई गयो। जवन डब्बा में यहाँ रहा, तवन छोड़ दिन सुबेरे। हम जाई कि तो लेके आवा करी खरीद के। तब खूब बढ़िया मीठा चाय रहे, तब पियो। जवन कहो काम तवन भूल जात हो तुरंत। ई नाई है कि लाओ कहीं नहीं तो ओकर लई चली खतम होई घरे, और सुबेरे चाय बनावे पहले जरूरत लागत है, तो लईबे नहीं किहो। हाँ हो चिनिया, तो तू सही कहो रहा कलिहा समवा कहिया। हमरे ध्याने नहीं रह जाते, पता नहीं कौन में हमार दिमाग खोज चला जाते। अब कहो रहा भुलाए गए, हम लायन नहीं। अच्छा ये बताओ, कुछ खाली चाय ले आई हो, कुछ नमकीन उमकीन नहीं रखे हो? वस तो नमकीन उमकीन दे देते हो तो चाहो के सथवा नीक लागत है, वैसे खाली चाहवे पियो तो नाई मजा आवत है। नमकीनिया काहे नहीं लायो? चटोर तो बहुत हो, जीभ हाथ भरे खाए, और घर मा में के नमकीन या तो बिस्कुट कोनो चीज खतम होइ जाए तो तू लावे नाई जानत हो। और जैसे सादा चाय दियो तैसे तुरंत चाही हमें नमकीन। कहाँ से हम लाई नमकीन देई? लइके अइहो तब पइहो। ये हम कहूँ खरीदे ना देबे कोनो चीज। अरे तू का जानो कि का परेशानी रहत है, ऐसे ही हमार पैसा से जेब खाली रहत है, पैसा से बड़ी दिकदारी है, परेशानी है ऐसे ही। तू का पता, तू घर मा रहत हो, बाहर के सारा जिम्मेदारी हमार है सौदा सुलूक के। तब अब पहले के पैसा बाकी रहन हम सेठ के, अब वह ओका मांगे लागत है, दूसर उधार देत नहीं है, तो जितना ऐसा ही पैसा अटत है उतने सामान लाए पाइत है। अब ये जने बाकी रहे पैसा, तो जाइत है संझा के यहाँ देखबे, अगर वह दे दे हैं तो आज पूरा सामान तू लिखाई दियो पर्चा में यहाँ, अगर पैसा पाई गए तो पूरा सामान हम लाई के रख देबे। संझक जौन सौदा घटत है किचन में के हमरे, तौन सौदा सब लावे खाए। आ ई पैसा वैसा हमें ना सुनाओ कि हमार जेब खाली है, मन होए तहाँ से कमा लेके आओ। हमें किचनवा में यहाँ जौन सामानवा मांगत हो बना बनावा हर चीज, यह का ले आओ, पकौड़ी कहूँ तल लाओ, नमकीन मांगत हो, तो ये हम कहाँ से देई? अब तू तो यही मेर बतावत हो कि जैसे तू बाहरी हो, आय? तू हमार धर्म पत्नी ना हो जान परत है, और तू यही मेर हड़कावत हो, बात करत हो। अरे पंडित बियाह करावत में यहाँ का कहिन रहा कि सुख दुख मा सब मा साथे रही हो, और अगर हम एक पेड़े के तरे गुजारा करबे तो हमरे साथे तू पेड़े के तरे गुजारा कैले हो। सब हराइन ना है कि नहीं हराइन ना है, याद है कि भुलाए गयो? तो कम से कम हुका याद रखो, अगर ये स्कूटर हम लेते न नवा तब इतना दिकदारी हमरे ना आवत पैसा के, लेकिन ये स्कूटर जब से ले आयन तब से कम से कम 50-60 हजार रुपया हमारे यहाँ लाग गा। तो पैसा कहाँ से आ जाए? इतना पैसा कमाई तो कहीं नहीं मिलत है। और नहीं कहूँ सऊदिया उदिया चले जाई तो हुआँ से बढ़िया पैसा कमाई, तब यहाँ घरा के देखी। ई सब शोभा बिहावे में यहाँ देत है, ई हमेशा नाई देत है शोभा। ई सब वही ठिन खतम होइगा तुरंत, कही कह तक है। अभी हमें भाषण ना दियो बैठ के, चाय लेके आए हैं पियो, और तके जाई थे हम अपन काम करे, और संझवक सब सामानवा लावे थे पूरा हमरे किचन के। अरे तू सुकून से चायो नहीं पिए रहती कि पी लेई हम। कर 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 नाधे हो, जब से बैठी हो और कहूँ के कुछ बात नहीं करत हो, बिल्कुल एक टॉपिक पे यहाँ परेशान हो। अरे लाए देबे सौदा पानी, मार परेशान किहे हो। लेओ भैया सौदा पानी हम जाई लाई, पहले देखी पैसवा ले ली, पैसवा मिले तब आई तो पर्चा लिखाई दो, ओके बाद जाई सौदा लेके आई तोहर। तोरे पास बैठे से कौन फायदा? कौनो नीक बात करी हो ना, बस कर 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 नाधे रही हो। और का है तोहरे पास? सुनो, जात तो हो बाजार, और दाल चावल है खाली घर मा, वही बनाए के धई देबे, और वहाँ से सब्जी लिहाए बाजार से ना, और जो कहूँ भुलाई गयो सब्जी ना लेके आओ, जैसे चाय दे दिन ना, चाय के साथे नमकीन नहीं पायो रहा, तैसे ऐसे दाल चावल दे देबे, सब्जी ना पइहो। जाओ महाराज, तुहसे तो धन्य पावा हम, हाथ जोड़ी थे, परेशान न करो हमें इतना। 40-50 रुपया जेबे में है, अब जाए वहू खर्च करके सब्जी लिहाइबे और का करबे। चलो ठीक है, एकदम खाली हो जाए जेब तो ज्यादा बढ़िया है, तू यही चाहत हो। या तो धरे हो तो लाओ सब्जिया वाला पैसा दे दो, तो हम सब्जिया लिहाइबे, हमरे जेब में पड़ा रहे तो 40-50 रुपया। हाय मैया, बताओ सब्जी के पैसा हम देई? आज कमाई लेके आओ कहूँ से हम्मे दिए हो तब तो हम देबे तुम्हें ऐसे चौंकत ही? अरे हमने तोहरे में कुछ बाँटा है का? अरे धरे हो तो लाओ दइ देउ। पैसवा संझवा के यहाँ से पाइ जाबे तो तोहार वापस कइ देब, तू 50 दे हो तो तुका 100 वापस कइ देबे। लाओ, रखे हो तो ले आओ, दइ देउ। ना खर्च कराओ हमार, रखे हैं 40-50 रुपया है खाली जेबे में यहाँ, पड़ा रहे दो ओत्ता। जाई बाप, चौका में काम करी, आ इनसे तो हम आदमी से तंग आइ गएन है बिल्कुल। हमरे ऊपर विश्वास नाई है इनका। अब कही थे कि पैसा हम नाई रखे हन, तब्बो कहत हैं कि दइ दो पैसा। हम कहाँ से लाइ पैसा दइ दी? हम जाई थे अपन काम धंधा सब देखी, निपटाई, और ये मन होए तहाँ से लेके आवे साग सब्जी। ई मर्दन के जात ऐसे रहत है, हमेशा शक करा करिहैं मेहररुअन के ऊपर कि ये पैसा कहूँ रखेन होइहैं। अरे कहाँ हम छिपाए धरे हन, जौन धरे रहन तौन तुहें दइ दीन। हमेशा शक करते रहिहैं। जात हो तो जाओ, अब हम जाई थे अपने चौका में, यहाँ ज्यादा हमार दिमाग ना खराब करो। देखत हो भैया बहिनी, कतना शासन देखावत ही मोटकी हमार। हमरे सुख दुख मा साथी नाई ही, यही सहित हमरे पास पैसा नाई है। कही थे दइ दो 50-60 रुपया, साग सब्जी ले आई, काम चले तब तक। लेकिन कहत ही हमरे पास नाई है। अब हम जानी थे कि पैसा रखे ही, 100-50 के बजाय और 1000-500 रखे ही, लेकिन हमें दियत नाई ही आज। अब पता हमें सब है। चलो देखी थे कौनो मेर जौन पाई जाबे तो लइबे अब्बे, और नहीं तो खावा जाई ऐसे, और का करी। जाई भैया देखी सब्जी वाला दुकान पहुँची, पहले बाजार जाई, तके कही अगर दइ देई तो दइ देई। आग लगी है, प्यास जगी है, आग लगी है, प्यास जगी है, बरसा है पानी, शुरू हो रही है प्रेम कहानी, शुरू हो रही है प्रेम कहानी। देखो भैया बहिनी, ऐसा है, जाई सब्जी उब्जी ले आई। हम बचपन से बिना सब्जी के हम खाना नाई खाएन है, और दाल चावल हमें सादा नीक नाई लागत है। जाई देखी चच्चा से कही, अगर दइ देहैं तो ठीक है, ले अइबे। कुछ पैसा उनके पहिले के बाकी हन, अबहीं दइ नाई पावा है, को जाने पता नाई। उम्मीद तो करी थे शायद दइन दे, पहुँची तब देखा जाए का होत है। चाचा नमस्ते। नमस्ते नमस्ते, और का हाल है बनवारी? और सब बढ़िया है? घर के हाल का हो? अरे घर के हाल का कही चाचा, बहुत दिकदारी और परेशानी होइगा। स्कूटर स्कूटर सब वही महिया हमार बिकाइगा। पैसा से बहुत परेशान हन, बहुत तंग हन चाचा। ऐसे कौनो मेर चलत है गाड़ी, और का बताई। कुछ थोड़े सब्जी के काम रहा चाचा, आज पैसा नाई है, थोड़ा सब्जी हमें दइ देउ और हिसाबे में यहाँ लिख लेउ। सब तोहार इकट्ठे एक जन से पैसा पावे वाले हन, तब तोहार पूरा पैसा सब इकट्ठे हम अदा कर देबे। अरे तू हम्मे सिखावत हो? हम तोहार खूब कलाकारी जानी थे सरपुत। तू हम्मे बतावे आए हो? वाह, स्कूटर खड़ा कराए है बाहरे पीछन, ताकि हमसे बताए दो कि बेच डारेन और दुख मा हन, परेशानी मा हन, ताकि हम सब्जी तुका उधार दे दी। अबहीं पिछला हमार 250 रुपया हिसाब लिखा रखा है तोरे नामे से, उ दइ के गयो? वही आदमी के यहाँ मिलत है जेके हिसाब किताब साफ होत है। पहिले तोहार हिसाब किताब साफ रहत रहा, अब तू जौन है हिसाब तोहार बहुत गड़बड़ हो जात है। कम से कम 2-2.5 महीना होइगा, वो हिसाब लिखा रखा है। सब्जी तू कहाँ से ये साइड लेके जात हो, हमें पहिले ही बताओ। सब्जी लेक होत है तब तू दूसरे दुकान पे जात हो, नगद ले लेत हो, और ओके बाद में यहाँ उधार हमार उतना बाकी पड़ा है, नगद लेक होत है तो अलगे जात हो, तब हमार दुकान भुलाए जात हो, हैं? कुछ ना मिल पाई, जाओ, सब्जी उब्जी नाई हमरे पास। और वो पैसा जब दे देहो हमार 250 रुपया तब आगे बात किहो। हम्मे सिखावे चले हैं, तोरे सास के यहाँ जौन है पठाई दीन, अबहीं लौट के नाई आए हैं। नहीं चाचा, हम झूठ नाई बोली थे, हमरे ऊपर विश्वास करो, कहो तो हम तोहार कसम खाई ली। थोड़ा सब्जी की जरूरत है, दे दो आज, और तोहार पैसा हम हो सकी तो काल लाए के पूरा दे देबे। 250 बाहर के है, और यहाँ जौन बनी ओका वहीं जोड़ लो। अब काल पैसा तोहार पूरा जब ना मिली तो हमें बतायो। चल बे चल, हम्मे सिखावत है, हमार कसम खाई। अरे चल, यहाँ सब्जी हमें बेचे के है तो नगद बेचबे कि तोरे सास आदमी बेईमान आदमी के यहाँ उधार देबे? जाओ निकलो, यहाँ कुछ नाई है। एक पैसा के सब्जी तुका हम नाई दे सकित है। तू कौने बाय कम चले आए हो? एक पैसा 250 रुपया पड़ा, हम फ्री लेके आई थे कि उधार हमें मिलत है? और उधार मिलत है तो ओका टाइम से देक पड़त है हमें, तब हमें फिर दोबारा मिलत है। तोरे सास बेईमानन के यहाँ 1 रुपया के सामान न देबे। अब तुम निकल जाओ यहाँ से, हम दोसर गहकी आवे दो, मनहूस कहूँ के, बेईमान कहूँ के, ठग कहूँ के। का कहो तू, का कहो? हम मनहूस हन? मनहूस तू होई हो सरपुत, तू, तोहार बाप होई है, तोहार महतारी होई है, तोहार पूरा खानदान होई, हम मनहूस नाई हन। आज तक हमें कोई कही नाई पावा है कि हम बेईमान हन। अब तोरे सास हमें बेईमान बतावत हैं। अरे मानी थे कि 2-2.5 महीना होई गा है, पैसा नाई दे पाएन है, तो काहे नाई दे पाएन? स्कूटर ले आन, ओके चक्कर में नाई दे पाएन, नहीं तोहार पैसा हम तीसरे दिन हम अदा कर जाते हैं, 250 होते नहीं रहा, जैसे 80-100 होता है तैसे हम दे देते हैं पैसा तोहार। तोरे बेईमान के रे नहीं के, तू बहुत ईमानदार हो, नाई देखे ना देव, आज हम तोरे दुकान में सब्जी लेबे ना करबे, हम बिना सब्जी के खा लेबे, वो ठीक है, लेकिन तोहरे दुकानी पे लौट के ना आइबे, तोहार खाली 250 रुपया देबे, तू हमें दोबारा बेईमान और मनहूस कहो ना, नहीं तो तोहार ई मोछिया जौन रखाए हो लंबा एक, ई मोछिया उखाड़ के चपरमुंडा बनाए देबे। जाए थे तोरे बेईमान करे भला ना होए, तू अपन सब्जी धरे चाटो, हमें सब्जी ना चाही, धरे रहो सब्जी उब्जी अपन। देखो बनवरिया सही कहत रहा, ऊ बढ़िया आदमी है, लेकिन हम गुस्सा मइहाँ आए के अनाप शनाप बोल दिहन, बड़ा गलती होइगा आज हमसे। का बताए दी, अई बढ़िया गहकी रहा, रोज 50-60 रुपये के सब्जी लेके जात रहा हमरे हियाँ से, लेकिन ई तो हमसे गलती कीन। चलो अब दोबारा जब आई तब ओका हम समझइबे ठीक से, और का बताए दी, अब तो होइगा तौन होइगा।